बटोर लइहें, बटोर के कुछ भी खरीद के लेके आइके धइ देइहें। इज्जत ना बाटे एक्कौ चीज के, समानी के। काउ बताई, हमरे यस रहा घर चली गए, नाहीं त बिलाई जाती घरै कहिए अब तक। हमरे यस बा जवन आज तक थम्हा बाटे, कुल चीज संचत जोगवत है, पड़ा बाटे सेप सेप, नाहीं त कहिए का जनी कहिए बिलाई जाता ई घर। जब से आए तब से कुल जिम्मेदारी ओझले बाटी हम एकदम। का बताई, गैस खतम होई के बाटे, चूल्हा पे चला बारा। वैसे भी ठंडी में मजा ना देत गैसे पे के चले बनावे, हाथ गोड़ ठुठुरा रहा है ऐसे, और गैसे बनावा, गैसे खानो बेस्वाद लागत है। लेकिन हमरे जवन एक ठे बूढ़ा है, गैसे पे बनावा कर, गैसे पे, चूल्हा पे रहा दे बनावे के। इन्हन लकड़ी बचाए रही है, लगत मर जाइए, उनके टिट्ठी पुहे जाई, इन्हन लकड़ी बतावा। इतना मान के भिठौर लगाए बाटी, इतना इन्हन लकड़ी बाटे, बांसे कोठ हउए, जंगल मंगल हउ, इतना हर चीज बा, केथा लकड़ी उकड़ी कमिए ना बाटे। लेकिन जाए द, सास हमार बहुत नगद बाटे, चूल्हे में है, चूल्हिए बनाई अब दुइ चार दिन लिट्टी सिट्टी, अब साग ओग बनाई तनी बथुआ थुआ के खाए के बाद, ताकि मन हरियर होइ जाए। हमरे बूढ़ा के त साग ओग पसंदे ना आवत, भले पुराने जमाने खाए ना, लेकिन उनके साग उग ना पसंद आवत। उहे कलिया, मछरी, मुर्गा, इहे कुल उनके पसंद आवत है। एक ठे हमरे फलाने हैं जना, उनसे तनी दिल हमार खुश रहत है, लेकिन इहे ननद छिनार बाटे, हरदम लड़त रहत है, हरदम झगड़ा करे बिदा उतारू रही। उ तो जैसे हमें देखी ना सकत, जैसे देवरान जेठान भा बाटे। ई ना जानत है, माई बाप उनकर कुछ कमात धमात ना है, हमरे भतारे कमाई कुल लागत बा। का हो बहिन? का दुलहिन? और ठीक हऊ? और ठीक है। का कहत हऊ, एक झटिया लाए बहिनी? हम सोचे अम्मा तू हऊ, हम सोचे दूसर केहू बाटे। ए बहिनी। बहिन कह दे तो है। हे चला। देखा है, ये देखत हऊ? नहाए लेहन साबुन निरमा ही में रख देंगे। हमरे घरे के एकदम लीला अपरंपार बा। सबकरे घरे खाल बहिनी, हे देखत हऊ। पैसा न लागत है, लेकिन का करी, हमार एकदम जीव खिसियाइ गया बाटे। देखत हऊ, हे देखा। का लियाए हो? प्याज? देखत हऊ? त एकर भुजिया बनाऊ दुलहिनिया, हमहू खियाई दूँ। भुजिया? हाँ। अरे अम्मा, तू का परेशान हो? कह दे हो तू, हम बनाए के पहुँचवाए दे हो। अरे बहिनी, कुल पियजिया सड़त बा, ऐसे ही आखब एक झोला देखा तोहई लेके आए हैं। हाँ। अब भाई दुई झोला हुई परा बाटे। अरे मोरे माई रे, तू कह दे हो तू, हम हमारे बनाए एक मिली ना, ऐसे अखिया फाड़ फाड़ ताकत तोहरे है। दुनू मिली घोड़ा के नानी है, हरदम सजी बजी रही है। भतार नाई बा दीदी, अम्मा तबौ पता न के के सज बज के देखावत ही। सही बतिया, वो कुल बोले है, आखिर हम बाटे जब तक जियत है तब तक कुल जोगवत है, बनवत है, लियाई धरत है। उहै बात हउए ना, अब ससुई बा तब तक गुरछल्ला उड़ाए ले, फिर एकरे बाद देखा रोए आस ना आई दुनू जने के। अब ना समझ में आवत उनके है ना। तनिको समझ में, एक जने ना घरे भितौरी में से आँख फाड़ के देखत है। भाई दे तू काहे ना भाई, तू खुदे टंटेल हौ करे खाए का लायक। करी बहिनी, अब हमरो जौन बुढ़ऊ कहत है ना, कुछ छोड़ बहा, अब तहूँ सीधे में जी राखत, आज उल्टे पर, तब हम पूछे आज बहिनी। ले, ओनहु के ठंडी में जोश चढ़त बा, का करे? नहीं, सही बताओ, आज उल्टे परे कैसन लागत है? अरे अम्मा, एकदम लल्लन टाप भाई, तू 16 साल बिटिनी से कम थोड़ो ना बा। सही नहीं है। तब का, उमरिया भले बुढ़ाई जी, मनवो कतौ बुढ़ात है। मनन आए कतौ बुढ़ात है। और सही उहे बात हउए ना। तब या थी फोनवा में। टीवी कैमरा लगवाई दे, तब समझ में आई, तब देखी के चोरी करत है, तब दुनो जने के चोरी पकड़ाई। और मान लो बड़की तो ले नहीं गए, छोटकी बाटे, उहे मंगते घरे के बाटे, चार भाई के अकेले बहिन नहीं नानी, अकेले बहिन है, तनको दहेज पाए ना है, तनको कुछ पाए ना है, और इसे लागत है कि एकदम भिखमंगी लागत है। और वही होई महारानी के नाय पड़ी होई। का कहियत है, नैहरे में उहे ना कहबे, बीनत खात रहिन, उहे जैसे कुल बुढ़वन ना, बुढ़ियन कहानियाँ कहत हिन, बीनत रहिन, तीसी पाई गइन, चन्ना खाए लगिन, पान होई गइन उतान, उहे नानी के उनकर रहन बाटे। चलत हई अब्बे बताइत है, अगर सोई मिल गइन तब बताइत है, ले चलिए तना डाल दे जौन बा, ओकरे बाद देखा जाई, फिर आई संझा ले। पकड़े जा तू जोठवा, हमरे झोटवा तोहे बहुत निगरात है। बर्तनवा माज के आओ, देख गोबर काढ़ई बा, कुल गोबर उठाई लिही। सारी गोबर ना, गोबर। भाव गुर्रा काढ़ देबे आऊ। ज्यादा बोलू दिन नहीं, ऐसे झोटवा बीन ही लेब अब्बे, समझू? हाँ, काहे ना? माज के सीधे साव, हम चलत हई उधरे। हाँ, ठीक बा। हाँ, नहीं, नहीं, ज्यादा बोलू जिन। हाँ। झोटवा उपार ले है, जिन करा करा, समझू ना? अब्बे बेटवा के ये फोन लगाए देम ना त हाँ, जान लो। बेटवा के कमाई ले खात है, तोहार कमाई ना खात है, ना उनके भतारे कमाई खात है, अपने भतारे कमाई भले कुछ ढेर ना लेके बोला आए है। जिन, जितना कहे उतना कह के आवा जल्दी। हे भगवान, ई हमार माई बाप कवन गलती बाटे? का भगवान देते रहत, अच्छे घरे में जन्म देहे होता, जेकरे ना देवे लेवे का औकात बा, का करे ओकरे घरे बिटिया दे देत है। कंचोदाऊ इहे ताना सुनै बिदा। ए बाड़ी तोहरा के सजनवा दहेज दे के किनले। हे दहेज के माई, हे माई, का करत हइये? क्या हुआ मम्मी जी? क्या हुआ मम्मी जी? जैसे हमरे सास बनी रहत ही ना लोगन। क्या हुआ बोलो? क्या हुआ नहीं? छोटकी कहाँ बाटे? चाय पानी मिले हम्मे? हमको नहीं मालूम, तुम्हारा और तुम्हारी छोटकी के बारे में कुछ नहीं जानती, समझ गई आप? ए राम रे। अच्छा, जो, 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 देख का करत बाटे। हम क्यों जाएं? जाओ देखो, अभी अभी 10 बज गया, अभी तक वो बिस्तर छोड़ी नहीं है। अरे राम रे राम, इनकर लोगन के देखा, 10 बज के बिस्तर एकदम टंगरा पसार पसार सोई हईन। अब्बे चलते हो ना, बताई दो, तोहरहू बताई दो। हाँ, हाँ, जाओ, मेरे को क्या, मेरे सर पे चढ़ा के रखी हो तो वही ना पाओगी, और क्या पाओगी? आ जाएगी हमारे कपार पे चर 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 करने। ये भी सासू माँ भी ना सठिया गई है, सठिया गई है। इतना ठंडी पड़त बाटे भगवान, ठंडी पड़त हउआ कि हमरे जड़ाता। अच्छा बोखरवा बाटे तबे बहुत जड़ाता। एके निम्हौरू पता नहीं कब से गहन दहियरू के नाती दवाई आने बिदा, पता नहीं दवाई लेथन, पता न का करत हन। काऊ कहबे करी, दिमाग बहुते खराब बा। अबे बुढ़िया करेजा पे आई, तांडव मचाई त दिमाग हमार खराब होई। एक तो आज एको काम ना करी, बतावा, आज हम बीमार होइ गए। हमार एक जेठान बा, हमें चाय पानी ना पूछे। अब हमार जेठान तनी से पेट पिराए लाग रहत, हम उनके तेल लेके उनके पेटे में मालिश करत रहे। हाँ, इनके हम अपने मर्दा से खाली हार बाटी। अगर इन लियाई के चलतेन, कमातेन, सही से रखतेन, तो कवन जरूरी है रहा? जैसे यहाँ खियावत हन, वैसे अलगे बिलगे लेके रहतेन, तब गुड़गुड़ात बाटी। लगत है वह निपुर जब क्रिया कर्म हो जाई, तब इहे लेके दवाई। अरे हे महारानी हे। का अम्मा? का करत हन? का करत है? बहुत ही हमार तबीयत खराब करे, तने मर गया तू तबो ठीक रहा, चाय पानी मिला हमें। हाँ, तू तो चाहता ही हो हम मर जाई, तू अछल बिछल के लेके रहा, हमारी तो तोहरे करेजा पे भारी भा है ना, हम ही भारी चाहे बीमार हो चाहे मरा, हमें चाय जा लेके आवा, बस नाश्ता बनाई लेके आवा। चल आई, माजे धोए हैं, एक बेला बनाई ले हैं, का छोट हो जाई हैं। अब तोहरे सबे रहबे चली, हम माजी का, का करबू? का करबू? हाँ, बतावा, का करबू तो हम लोग? अम्मा, हमार बहुत ना, इही लागे खराब बा। नहीं तो इही लागे जो भाग नइहरे जो, जो। नहीं, हम ना जाब। नहीं जो इही लागे नहीं, हम नइहरे ना जाब। मारी नहीं हम ऐसे फांसी लगाई के। हम नइहरे ना जाब, अम्मा गाते हम ही रहब। देखा तो ही के नहीं से ना बक्का से दम नटैया। आज हम बीमार है, बिहान से अम्मा हम कुल काम करब, तू मारा जिन। हमार बहुत तबीयत खराब बा। अम्मा कहाँ लियाई जा तू, अम्मा कत्तो ना जाब। उठ तइये से पहले जो, जो अपने नइहरे जो, ये तो ठेकान ना आवे, जो। अम्मा कहती रहे, हम बिहान चली जाब अपने नइहरे। जाबी तई तोके ढकेल ढकाल पहुँचावे खोई। दवाइया खाए लेवे दा अम्मा, अम्मा दवाइया खाए लेवे दा। ले, आपन झोला झप्पड़ पकड़ और सीधे अम्मा आए जाए दा, उन्हें आए जाए दा, मिल ले, पकड़ ले, मिल ले अपने आदमी से हम चली जाबे। जो हम तोरे आदमी भेज दे, हमरे बेटवा के जादू मंत्र करे भी दे बुलावत है ना, हो देखा। सुबेरे से हम वहीं बैठ के ही करे हई, अब इन्हें लोगन के देख ले, के जने चाय पानी ना देते हो, देख लो। क्या बताऊं, मेरी छोटी वाली देवरानी थी, बल्कि सही था कुछ। बर्तन तो इतना, इतना बर्तन तो नहीं धोने को होता। उस समय क्या करूं, मेरे मत्था ही मारा गया था। बुढ़िया मार रही थी, उसको भेज रही थी और मैं रोक ली होती तो ये तो नहीं करना पड़ता। और बुढ़िया तो एक काम करने वाली नहीं है, बस सिर्फ पटापट बोलती रहती है। ए दुल्हन। क्या हुआ अम्मा जी? माज के तनी सरिये माऊ गोबर ओबर काढ़ दू। ए बुढ़िया, तेरे को बहुत चर्बी चढ़ गया, तू भी माज और गोबर तू भी जाके उठा, मैं करने वाली नहीं हूँ। मेरे को ये सब करने के लिए मेरी शादी हुई है? ये सब करूंगी मैं? देसी मैं कर रही बिलायती बोल, तू तू करत हई। सीधे चला गोबर ओबर उठावा जानू ना। नहीं करूंगी, तू ही चल के कर। मैं नहीं करूंगी, जाओ। देखो, मैं सिर्फ एक बर्तन धो रही थी, एक थाली धो रही थी खाना खाने के लिए, और तुमको क्या लगा कि मैं सारा बर्तन धुलूंगी? का खाना खाए भी तो धोवत रहो? और क्या? और तुमको क्या लगा मैं सारा अरे का तोहर माई बाबू आके धोइहे कुल? देखो बुड्ढी, माँ बाप के पास तो जाना मत, दहेज